अरे सरदार, हुआँ कहाँ चापे जात हा, फंस गया यार तू। अरे का करी यार, अब हम पहुँची न पाउबा। मूसे वाली ना ले, बाकी तो। हाँ, मूसे ना दे, दे, हाँ। कमली फलान। नहीं। कौन दवाई रे? कमली फलान। 22। का बे, का गिनती गिनत है? अरे सरदार, गिनती तो गिनत ही। 24, 39। सरदार है, ठोक दे। सही से गिनती गिन बे। हाँ, 49, 54। 101 भाई। हाँ, 202, 503। गुज्जर, गाँव वालेन पूड़ी खाए बुदर आए हैं। हम उनके दिल में बहुत आग लगावा, लेकिन हरामखोरन के सीना के आग अबे नहीं बुझी है। चाप के पलटाए देइहैं, भागे कोलिया न मिली, मिरोर के बहाए देइहैं ही जंगलवा में, सीबीआई लहास न पाई। हट गुज्जर, बगल हो, बगल हो तो। अरे हंसे के सहूर नहीं, देख भाई, हम हंस के देखावत है। का बा बे? हंस पावत हा? गुज्जर कैसे हंसत रहन है, देखे हा? हंस के देखा। हंसा ही चला हा। हम हंस के देखावत है। देखा। ऐसे हंसत रहन गुज्जर। अरे, ए, घोड़े की तरह ही करत रहे। गुज्जर हम हंसे के सहूर है, लेकिन आज के गुज्जर हम बनवाए। हंसे हम गुज्जर के जैसे। ठोंक दे तो उड़ जाबे। ठीक है। ए, तो का कहत रे, बोल, का लिया? अरे गुज्जर, हम अपन गोला बारूदवा चोराए के अपने ऊपर पेला चाहत हैं वही सब। और रावणों से बड़ा पुतला जला के का गोली न गोली मार पेल के चिथड़ा कइ देहे यहाँ। ई का बतावत है? भाग चला नहीं तो पेल के इन्हें लंबा कइ दिहे, ई लहासो न मिली तो। ई चूतिया है का? चल अड्डे पे, चल अड्डे पे। और जानत है, शेर का जाल में फंसा के बरे उन बकरियों ने क्या चाल चला है गुज्जर? मेला लगाएंगे मेला, लोमड़ियों ने मेला लगाएंगे, फिर से मेला लगेगा। हाँ, गुज्जर को फंसाने के लिए फिर से मेला लगेगा। हाँ। वो पुल वाला मेला, चौराहे वाला मेला फिर से वाला। गुज्जर, हाँ? रात ही घामा भाग चला नहीं जाओ ना, हट्टी कट्टी शरीर है, झुराएंगे, नेनुआ करिया हो जाएगा ना। चल, अड्डे पे, अड्डे पे। अड्डे चला। राजा, ओ राजा, अबे ध्यान तहार कहाँ है? गुज्जर, खेला ना करा, ठीक है ना? आराम से कावा करा। अबे सरदार है, इतना अरे इज्जत कर। सरदार है, तुम्हारा ना करा। सरदार तो खुदे गरमा लागत ही है। मार दी का? मार ना। जा बे, उ देख के आ, धाकड़ चौराहे वाला मेला लाग है कि नहीं, रुपा आई है कि नहीं? बिल्कुल सरदार, तुरंत देख के आ, देख के। जल्दी आए। नाश्ता करके ना। जल्दी देख के आओ। कहाँ का कालिया? हियाँ आओ। अरे सरदार, का भा? तोय कहाँ हूँ चला जात है? कुछ बताओ बे। अरे वो अखबार पढ़त रहा। अरे हम अखबार पढ़त रहे सरदार। तो न्यूजो में देख का गौना वाले का करत है। अरे हाँ, ये देखत रही ना कि एमा निकली यार भर्ती, हमका लागत मोदी कुछ निकाले यहाँ है ना, किसान वाला पीएम किसान योजना पैसा मिला था सरदार, भर दी का फार्म? खेतवो है ना मो तोहरे? सरदार को हड़प लीन जाई यार, डाकू कौन दिक्कत है, हड़पा जाई पूरा जंगल है तो अपन आए। कौनी कहती महाराजा, चल ले, लगा। हाँ, चल। कितना हुआ? 2000? हाँ, 2000 आवत है बराबर। बराबर? आऊ का? चला, तोहार सभी खर्चा देबे, हाँ, तनख्वाह। खर्चा हम तनख्वाह, चल, भर दे फार्म। चला, ठीक है, जाके आज ओकर मंगरुआ वाली हड़प, हड़प मंगरुआ वाली, ओके ज्यादा है ना? मंगरुआ वाली ज्यादा है। हाँ। 5 बिस्सा है ओकर। 5 बिस्सा? बहुत कम। 5 बिस्सा में का होई? ए, इतने में तो पैसो ना आई बे। तो का करी? तो के के ज्यादा है बे? अरे, हाय, का थोड़ झगड़ुआ के है। झगड़ुआ के है का? हाँ, ओके। वही का है। 5 बीघा है ओके। किडनैप कर लेबे ना शाम के? अरे, टेंशन ना ले तू। उठवा ले तुरंत, चल, ठीक है। ई छान नदिया से लगाओ कनपट्टी। हाँ, अंगूठा लगवा ले। हाँ, हाँ, अंगूठा लगवाओ तुरंत। हाँ, चल, धर एकर, धर, धर, धर। धर अखबार, अखबार। हाँ, एकर रख। अरे सरदार। का भा? मेलवा में तो आई रही। आई रही? आई रही। तब? लेकिन दुख के बात तो ये है। हाँ, का? पहुँचते मान तो हुआँ मेला में अफरा तफरी मच गए। भाग गए सब? सब पेल गए। तो का भा, रूपा के पता लाग कि नहीं? रूपा के पता तो लाग है। हाँ। लेकिन एक जलेबी की दुकान लगी रही। हाँ, तो जलेबिया नहीं लाए का? जलेबिया रुपये पेल लइ गए सब, हमारे हिस्से नहीं लाग। कितनी जलेबी लइ गए? जलेबिया लइ गए? 100 ग्राम। ए, 100 ग्राम वो बासी रही होई। बासिन रखे रहन उकल के। रूपा बासी जलेबी ले। ए, दौड़, देख, देख, नहीं बे, ओकर मना कर, खाए ना पावे, नहीं पेचिस पड़े लागी। मर जाए। अबे रुपवा के पेचिस पड़े लागी। अरे मेला पिक्चर है, नास होइ जाई, देख के आओ, ओकर मना कर जल्दी, खाए ना पावे। नहीं, पेचिस पड़े लागी ओके। ए सरदार, कैसे कैसे मनई पकड़ा, दवाई देवा, कोई रुपवा का नहीं, पेचिस परी होती। तो दे देबे दवाई। हाँ। डॉक्टरी आवत कि नहीं? और का? अरे, ई रहा दे। एमबीबीएस करे ही। मूसे का दवाई दे दी, मर जाई वही ना। पूरा मेला पिक्चर ही खत्म। खत्म हो जाई, मूसे का दवाई दे दी, हमका दवाई ववाई तो ना दे, तो जिन दे हम डॉक्टर से मिल के आओ। तू जाबे? हाँ, हम अस्पताल में बात कर लेबे। लेकिन तो हमार खास मनई है, मैं डराई जी जाबे तो। हाँ, डराए का हाँ, है? महीन का करे परी दवाई। यही के जा दे। चला ठीक है, मूसे वाली ले ले, बाकी तो। हाँ, मूसे ना दे, दे दे, हाँ। कमली फलान। कौन दवाई रे? कमली फलान? और दवा का नाम है। देखे नहीं, खा के निपुर जाए तो हूँ वही दवा बतावा थे। सरदार, हमका लाग तू पढ़े लिखे नहीं ना। का भा? कमली फलान दवा के नाम, आज तो गंदा ही सोचत रहत है हमेशा। दवा। अच्छा, एक पास ही का करी? एक कहाँ पास है? कमली फलान एक दवाई के नाम आता है। अच्छा, ई कमली फलान का आता है? हाँ। और एक अजूबी आवत है, रूबी। अजूबी दवाई। हाँ। चल, वही दवा दे। जौन तोका ठीक पड़े, ओका दवा दे। हाँ, सही है। पेचिस ना पड़े पावे। ना, पेचिस ओचिस ना पड़ी, एकदम नहीं, पेट सफा। कमजोर ऐसे नहीं है, मर जाई। पेचिस ना पड़ी, लेकिन पेटवा झरी 2-3 दिन। अरे, कमजोर ये है बे। हगते हगत मर जाई। गा यार, रजवा गा, कहाँ गा? ओका बोला, बोला। कहाँ मर गा रजवा यार, आए ना अबे तक। आए गए गुज्जर, आए गए हम। का भा, पता लाग कि नहीं, खाए है कि नहीं? दुख के बात तो यह है, मिलबे नहीं की ससुरी, पता नहीं कहाँ बिलाए गए। नहीं मिली। नहीं। कालिया? हाँ, सरदार। तो निकल। तुरंत। तुरंत आवत ही। और दवा ले ले। हाँ। दवा। जमाल घोटा, जमाल घोटा। हथियारवा दे दे, पेट पलटाए दी है। ले जा, हमार ले जा। हाँ, टेंशन ना, सरदार आवत ही। तुरंत आए। कालिया पकड़ के लाई, रूपा का घेरा देख के लाए, देख। हाँ, टेंशन ना ले। आवा दे। गुज्जरवा का हम जबान दे, आज ओका ढूंढ के लाउब ससुरी कहाँ छुपत है। देखा, आज गुज्जर का हम खुश कर दी थी, गुज्जर हमरे पर खुश होई, हमका पीएम किसान योजना के फॉर्म भरब, पैसा आई, जात ही पकड़ के तो लउबे करबे, अगर ना पकड़ब तो गुज्जरवा हमका पेलबो करी। ऐसे अच्छा हम जाई ओका पकड़े आई, ढूंढे आई। चला तई ढूंढे देखी कहाँ लुकान है। हगते होई पेचिस का सारे, ओका बासी जलेबी खवा दे, हग हग मारत होई, कहूँ बैठी होई खेते होते में। चई देखी रुपवा कहाँ है। कालिवा बे ना आए ना। ओए, का तो झांके थूकल होई। ए माँ का, साला कहीं सरदार तू तो हमका आदमी पेल देबे, हमरे गुस्सा लाग जाए। तबे हमरे ऊपर ताव काहे देत बे? ए बे, जीटी रोड बनाए का निकौन जंगले में खोजारे खोजारे देखा था, हमार खून निकल गया यार, अबे गिर गई। जीटी रोड बनवा दिए यहाँ सीआईडी वाली। ए सरदार, कंपनी घाटे में चल रही बे। अरे तू कहे के सरदार है, हाँ, मूसे के दवाई खा के मर जाता सरदार तू। चुल्लू पानी में डूब के मरा, एक रुपल्ली नहीं ने, सरदार बना बैठा। अबे चुल्लू भाई पानी में कैसे डूबेंगे? अरे ठीक है यार, गंगा जी में डूब जाई। अरे रहा जा सरदार, तू जिंदा रहे, तोहरे बिना हम ना जी पाउब। कालिया ज्ञान है यार सरदार, का हुई? ऐसी बात बोल देते हो तुम। अरे यार। नहीं यार सरदार, तुम टेंशन मत लो। कल टेंडर भरवा दे जीटी रोड के। रूपा को मैंने भी देखा है। का भा, कहाँ गए? अरे देखत रही ना वही जौन जलेबिया लगे बासी यार। का भा, पेचिस पड़ दिया? हाँ, लाइले लोटवा भाग गया है, कम हमरे सामने पाँच छह बार तो गए भाई। बैठ के ताकत रहे का? दवाइया देख नहीं? दवाइया यार मिलबे नहीं भाई, हम सोचा पकड़ लाई, हम नहीं पकड़े के मतलब आज ले चले, समझता है ना सरदार, हो ही जाते हैं। बार बार दौड़ते हैं भाई। हाँ, ये के ना, आज हग ले कमजोरी आपकी मरिन जाई। आज हग ले दा, कल, कल। आपकी तो जलेबी उलेबी के परहेज करे, हम दुकान ना लगवावा करा ना मेला में जलेबी वाली, बात तो भेजा है ना, जा ना तो गए ही। अरे गइना है सरदार, अब ओके पहले लेके चली गई, हम का करिए? पता लगा लाओ, अब जलेबी वाला कहाँ के है? जलेबी वाला वही। कहाँ के है? अरे वही सुल्तानपुर के है। भूंज के छल्ली करबे, गोली बारूद का है? गोली बारूद सब गौना वाले माल पेल लगे, अभी चब्बो करी चारों तरफ छेक ले यहाँ, कहूँ भाग चला। खेल रहे हैं का? अब का हम देखा तो इधर अगर तू अकेले जाबा ना, नहीं तो छोड़ा यही मार। रोड बताना पड़ेगा, सारे लोग, इधर का रोड छोड़ना पड़ेगा। हाँ, हाँ, तो हो सके तो पेल चला, हमार का कहाँ चले, कुछ बताओ बे। अरे कोई अड्डा उड्डा है क्या सरदार? सरदार, सरदार का अड्डा कहाँ होता है बे? चार पाँच ठेला बनावे चाहिए। सरदार वहीं पे अड्डा होता है का सरदार का? और का? जहाँ जाए वहाँ रोड जमा देते हैं। अब वही नहीं है, पेल है, अभी अड्डा ही न रह जाई। तो तुम्हारा गोली बारूद रखे हो ना सब? बस अड्डा हो जाए। पेल लई, हम नहीं सब का करी सरदार। वही तो 3 दिन। बड़े लापरवाह इंसान हो यार तुम। अरे सरदार, आए मरवा दोगे हमको। अरे सरदार, मरोगे नहीं, पेल चलते हैं यहाँ से। कौन छुएगा हमको? कौन छू सकता है? भाग चलो यहाँ से। चल निकल। कबो मारे वीर तो कबो भागे वीर। चल निकल जल्दी। चलो। ए सरदार, हुआँ कहाँ चापे जाता है? फंस गया यार तू। फंस गया, का करी यार? अब हम पहुँची न पउबा है। सरदार, सरदार, फंस गया यार तू तो। हुआँ चापे जाता है यार। अरे, हम ताल को लता कहाँ रखा था? अरे कालिया, चढ़ जा। कर्जा का लिया? जरदारा में चढ़ावा है। अरे सारे, हम हो गए चढ़ावा, मार देंगे बे, कहाँ भागी? कौन को झाड़े में जाती लुका है? अरे सरदार, काई भैया नहीं मर जाई सरदार यार। अरे छोड़, छोड़। अरे सरदार, हमहूँ क चढ़ा, इनका मार देंगे यहाँ। अरे तू हुआँ नीचे। सरदार, हमहूँ क चढ़ा ल्या। अब भैया, आपन आपन जीव बचाओ बे। अरे हम भाग जा रे, सरदार को यार मामू। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ ठीक हो गया। हाँ, लेकिन वीडियो तो सब देखा थे यार, लाइक और सब्सक्राइब नहीं करता। सब्सक्राइब तो बिल्कुल नहीं करता। लेकिन कई ले यार। कई ले बता है। जरूर। अब है हमरे सबके पास। और खास के देखा था, सरदार फंस गए हैं वहाँ पेड़े में। बॉडी धई उठी रही पेड़े पे। इंजन धई गया। इंजन नहीं, पूरी बॉडी धई उठी रही। अब खास के हमरे सरदार का दोनों नहीं रहा, तहीं वीडियो लाइक और सब्सक्राइब कर लेवा करा और मिली थी अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और भैया, अरे वो बाकी के लिए भी सारे खटखटवा निकाल दे हैं यार हमरे परे।